इतनी बड़ी मशीन लगवाई तबो ना पालत हैं। यार मनई काम करत हैं, तब नदी गाड़ू अपनो लापरवाह है ना, ऐसे मनइयो पाए हैं। अपना तो अपना बहेला है, चार ठे मनइयो लागे ऐसे बहेलापन करावत है। कहो कैसे मनई लगाए है, इतना पैरो भी परे बा, नदी गाड़े बलते ना है। बुरा लागत बा, गहुओं के काट के दाए, उठे भूसो खवइहे, का एका काव करिहे? कुल मुरेर के बत्ती बने डरिहे का? करेजन डरिहे अपने अपने घरे। दुकान की से मनई राखे हर हमेशा ये जहाँ देखा, एक तो अपना लापरवाह, इसे मनई को लापरवाही करात है। काव करी? काहे ना बोलते? फ्री में आवत बा का पैसवा? ई कितना गजहर लाग बा? हमेशा फ्री देखात रहत इनका। 1200 रुपया बलाई लागत। हाँ, नदी गाड़े बलबो ना करते। कहीं का बाल, कहीं का खावा, 1200 लागे, चाहे 1500 लागे, दूसरो दौड़ाइयो तो लागत है, भाई बलाई धई दे, घरे में परा रहे। ये तो होत है, जब मन से दूर रह के नालायक निकल जाए, तो और का कही हम? खुदे वैसे है या? मलकिन। नहीं, हमारा राज चले तो हम एक दिन में बलाई धई दी, छोड़ दी, जा। अपना जुट जा एक दिन। अच्छा, अब जुटा, अब इतना महंग महंग कपड़ा पहन के अब चलब कोयर बालब तोहार। कौने काम के तू है? नहीं, तो इनके हम रखे मनई खान काम किया, बताई देते, ज्यादा बहुत फालतू बोले ना। तो दोनों टाइम बजे नहीं चाहिए यार। हाँ, तो कहिया बोलोगे? जहिया तू खाक बने देबू भैया। नदी गाड़ू में खाना बनब ना, हम कोयरो बाल ले, चाहे जिन बाल ले, जा। सवेरे संझा खाली लड़ी है, खाए के बने खवावा, कोयर बाले बैठी। अरे, तू खाना बने खवावत है? नहीं, तू आवत बनवे। हाँ। बर्तन मांजा, खाना बनवा, कुल करा। अच्छा, अब तो तू मेहररुए है, एकरे मतलब, चला, कौनो बात नहीं ना। बरो उड़ जात बा एही में हमार। एक ठे कहे पार्लर में जाके बार कटा ली, तबो ना कटावे देत हैं। तो कहीं हमरे खानदान में चले ना आई ना, बारे कटाओ। हैप्पी कट कटाए ला फिर घूमा। का करब हैप्पी कट? कुकुर उकुर बन के। हाँ, आजकल के फैशन है। हैप्पी कट, उहो तोरे कटवा के तो रुपया वाला नहीं देबा। तोरे तो उहो ना कहबे, कहबे कि का करबू पैसवा? अपना कुल बटोर बटोर धई लइहे, हमें एको रुपया ना देइहे। हाँ, हाँ, हैप्पी कट कटावे जाती यहाँ। नहीं, जा अबे बाल जा, चाहे जिन बाल जाए, इतना मोट मोट तारे से बन्हा। कहाँ बरखा आई गे बा? अरे बरखा आई गे बा, अब कितना टाइम बचा बा बरखा आवे में? वही मईवल कराई जाए, वही तब बाल जाए, तब कम से कम घंटा बचे मशीन। अच्छा। 1000-1200 बचे। अब कुरकुरान बा देखा। बहुत कुरकुरान बा। में बहुत उ गर्दा निकलत बा। ऐसे तोहार हर जगह बा। जीव निकाल लेत है सब टहल करा करा, तो उनके हम एका करते, मौका करते। सुबह से नौ दाँव भूखा है, 72 दाँव चापे हैं। बने बने उसिन उसिन देहे है ना कराही भूज भूज। जब देखा तब खाइन ले, खाइन ले, भूख लागे बा। के बने के दे? दक्षिण नौकर रख ले, जैसे सब नौकरो रखे ना, ऐसे उहो बने के दे। कोई रोज बाली ना जावे, नौकर तुम्हें खाना खवाए, टेंशन न ले। जौन मार मारब, दौड़ा के मारब। और का करबू? जाने रहे। ठीक है दोस्तों, मिली थे आगे वीडियो में। इतना इतना फुहर मनई हमरे हैं, देख लेत जाएँ आप सब। और आप सबका, हाँ, मिली थे आगे वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम, राधे राधे, जय श्री कृष्णा।